ढुरकुलिया, ए ढुरकुलिया, हियाँ आ सारे, हियाँ आ। कुल कलंक सारे तैं कहाँ से पैदा होइ गइस हमरे कुल मा सारे, अपराधी सारे तैं। आखिर काव करा चाहत ही, हमरे कुछ समझे में नाहीं आवत, यहाँ रहत है। काव कहत हो दादा? का हुए, तू आखिर रिसिहा काहे पर जात हो यार? बिन नहीं, बिन नहीं, का भाई, कुछ बोला भी। का तमाशा तैं सारे केहे है सबेरे सबेरे, हैं? का घंटी घरिहारी बजावत रहिस तैं घरा मइहाँ बिनावे बिनावा उठि के? अपने मेहररुआ के पूजा आरती करत रहेन दादा, तू समझते हो हइये नाई कुछ बात का। कल्हियाँ अपने हम ससुरारी गए रहेन, हमरे सासु हम्मे बताइन, अउर रतिया मा हम सपना देखेन, देवी जी आइन हमरे सपना मा, अउर हम्मे बताइन कि जब यह धरती पर सुखी रहे के हुए, तो मेहरारू के दुइनो जून पूजा करो। मेहरारू के सेवा से बढ़ि के यह संसार मा कउनो सेवा है नाई। अब हम्मे अब सुख के मूल मंत्र मिल गया है दादा, जानेउ। अब हम अपने मेहरारू के दुइनो जून पूजा करब अउर जेतना उ कही खाली वतनै करब, तबै हम सुखी रह पाइब, का जाने रहो। का रे सारे बउचट, तैं धसई दिहिस हमार नाव। अब हम न रहि जाब यह धरती पर, तैं बौराइ गइस सारे। दिन दहाड़े तैं पागल होइ गइस, बौरहा बउचट तो पहिलन से रहिस सारे, अब मतिमंद अउर होइ गइस तैं। ई काव तू इख्तियार किहो ससुर नहीं कइ, जे सुनी ते काव कही सारे, ते तोका काव कही जे सुनी गौवा महिया। हे दादा, फालतू बतकही तो बिल्कुल न किहो, जानो? 2 साल हमरे मेहरारू मर्दे में खूब जम के मारपीट भय, झगड़ा भय, तू कहियो बचावे नाई आयो, या कहो रोज हमें नाई कहो कि लाओ हमार लड़का हुए, ई मारा जात बाय तो एकरे लंग से कुछ बोल दे, बचाए दे या का। अब जब हमार कुल बन गए है, एकदम हिसाब किताब सेट होइ गए है, तब तू आयो है बिना मतलब का हियाँ बतकही छाँटे। यस है, हम्मे सुखी रहे के राह मिल गए है यह धरती पर। समझो कि नाई समझो? मेहरारू का सुखी राखे का यक्के रास्ता है, ओकर सबेरे संझा पूजा आरती करो, गोड़ हाथ मीजो, कपड़ा लत्ता धो, खाना खुराकी बनाए के ओका दे दियो, अउर जतना उ कहे खाली वतनै करो। हम तो फेसबुक अउर इंस्टाग्राम पर अपने नउवा क अगवा मेहररुआ क नउवा लिख दिहन है। तू पढ़बे नहीं कियो, हमें लागत है। अब जब तू फेसबुक खोलबो ही, तो हमरे नाव के पहिले चमफुलरा लिखा है, चमफुलरा धुरकुल्ली दुबे हमार पूरा नाव है। समझो कि ना, एका हम कगजौ में बदलवइबे हन। तू बीच में ना आयो दादा, ना तुहसे बड़ा दुश्मन यह संसार में हमार केहू होई नाई। समझो कि नाई समझो? हम्मे जब सुख के राह मिल गए है, तो वह बीच में तू पजो भर ना, समझो? हम्मे भगवान कामदेव के व्रत रहे के है। 5 साल तक लगातार हर बुधवार का भगवान कामदेव के नाव पर हम व्रत रहब। घर मा सुख आवे के, धन आवे के, सुखी रहे के ई राह हुए। हम बहुत हेरन, 2 साल बहुत झेलन झंखन, एकदम जान लियो कि पीठ हमार पाथर होइ गए मार खात खात, कनपटी पर देख लियो घट्ठा पड़ गया झापड़ खात खात, तब हम्मे ई सुख के राह मिला है। अउर बहुत मुश्किल से बहुत त्याग तपस्या कई के हम ई राह पायन है। अउर जे बीचे में आई तेका हम नेस्ता नाबूद कई देब, का बताई देत है दादा। तू भर राह में न पड़ो, अब बिल्कुल न पड़ो, ठीक है? का होइ गा चिरौंजी लाल भैया, का सबेरे सबेरे बोलचा भर शुरू कइ दिहो यार? तू रिसिहा ना परा करो चिरौंजी, जानत हवे समय केतना खराब हिसाब किताब होइ गा है, मौसम का एतना खतरनाक खतरनाक बीमारी चला है, रिस ना करो, प्रेम से समझाइबो तो जल्दी समझ में आ जाई बात। का होइ गा धुरकुल्ली, कुछ अनवाज कइ दिना फिरू का? अरे का बताई दी पेलई काका, ई सार बौराइ गए, बौराइ गए, एकदम बौराइ गए, कुछ बचा हइये नाई सारे मइया। ई सबेरवा सबेरवा उठ के घंटी घरिहारी बजावत रहा सार घरा मइया, एकदम नींद हराम कइ दिस 5 ही बजे। अब पूछी तो तब कहत है मेहररुआ का आरती करत रहन, ओकर पूजा वंदना करत रहन। हम्मे सुख के राह मिल गए, मेहरारू पूजा के सारी सुखी रही, देखत ओकर सारे के। ना, ना, यस है, सुनो, हमार बात सुनो चिरौंजी। लड़का कहूँ पता कइ के आए होई, ओका जानकारी भय होई, तब तो आखिर यह मेर करम शुरू किहिस है। अउर जुग जमाना बदल गा है, कलजुग का जमाना चलत है, तू जानते हो कुछ हइये नाई, झूठै रिसिहा परत हो चिरौंजी। यस है, जुग जमाना के हिसाब से लड़के परिकन का करे दियो, तू बीचे में ना पड़ो, जानो हमार कहा मानो, तू बीचे में ना पड़ो। जमाना के हिसाब से जवन वाजिब है, तौने करत होई। वो आजकल के जमाना के लड़का हुए, कौनो मने यहीं थोड़ो कुआं के मेघा रहा, बम्बई तक घूमे है, कौनो शहर वसे बाकी बचा है, तू कुछ जानते हो नहीं। उ जवन करत होई, तौन वाजिब करत होई, ठीक है? तू बीच में न पड़ो। जैसे झगड़ा झंझट पहले होत रहा, मारपीट, तबो तू ऐसे रिसिहा परा रहत रहो, जहाँ मिलत रहो, तहाँ बतावत रहो। अब ई कुल के कम से कम घर में शांति तो बरकरार रही, रोज तिसरिया तूफान तो न खड़ा होवा करी घर में। अरे तबलदार भैया, कहाँ से बोलत हो तू यार? मेहरारू के आरती, मेहरारू के पूजा कबो सुने हो कौनो जुग मा? आय बताओ हमें, या सार कुल ग्वाड़न बुद्धि इनके भ्रष्ट होइ गए है, पता नाहीं के नहीं शिक्षा दइ दीस, कहाँ देवी जी इनके सपना में आए रही। यह सार मेहरारू के पूजा करिहैं, वंदना करिहैं, आरती करिहैं, ओका खातिर खाना बनइहैं, तब यह सार मर्द काहे के भय रहा तब? आय, मर्द के जनम काहे के लिहिन नायन? यन्हे सार का हम काव कह देई, हमरे कुछ समझे में नाहीं आवत बाय। ना, ना, चिरौंजी लाल, ऐसा कुछ कहे सुने के जरूरत नाहीं है। कलयुग होए, यह जान के संतोष करो। और सबेरे थोड़े तुहू जल्दी उठ जावा करो, घर से निकल जाबो तो ना सुने पइबो कुल आरती वंदना, और का बताए दे तुहें। संतोखम परम सुखम, यह जाने रहो, यह मूल मंत्र है जिंदगी के, यह मान लियो। और जब आदमी बुढ़ाए जाए, हमार तो मानब यह है कि जैसे जब 50 के ऊपर उम्र पहुँच जाए मनई के, तो वका काने से कम सुने शुरू कर दे के चाही, काने से कम सुने, आँखी से कम देखे, समझो? तबै उ प्रेम से रह पाई, ना जिंदगी एकदम नरक होइ जाई। लड़कन का जुग जमाना है, अब इनके हिसाब से मेहरारू के पूजा वंदना आरती के सुखी रहिहैं तो भाई सुखी रहिहैं, एमहन तू काव कइ लेबो, हम काव कइ लेब, उल्टा होइ गया है सारा हिसाब किताब अब, समझो? यही से संतोख मारो और चैन से जिंदगी जियो। का परी है, या पूजा करें चाहे जौन कुछ करें।